अरे बड़की जिज्जी, गोड़ धरत ही। अरे बहिनी ललका, अरे बहिनी बनी रहा, बनी रहा, भगवान बनाए रहा बहिनी, दूधो नहा पूतो फला। आवा बहिनी बैठा। केस बहिनी, केस जाना है, बड़े सुबेरवै चल परिउ? अरे जिज्जी, का बताई, जाती रहन उहैं घासे का, हरियर कुछु नाहीं रहा। सोचन भैंसिया का कुछ ले आई, ऐसे ती दुधवा उधवा तूरी देहे बाटे, तो कुछ होइ जाता अपन। चाहे चाहे तो काम चलते, नाहीं तो मोल लेके पड़ते। वही के ताईं जिज्जी आई रहन हंसिया मांगे, का हंसिया मिले? अरे बहिनी, का बताई, हमार बेटौना गवा खेते, उहे बहिनी हंसिया हंसिया लइके गा बाटे। अच्छा बहिनी, संझा उंझा लइके आई ना, दे देबे। आज हमरे बड़ा हरियर काटे के रहा, वही के नाते सबेरवे निकरा है। क्यों जिज्जी, आज खाना वाना में तोहरे ड्यूटी बा का? पतोहिया ना बनाए बनाए कि बनावे लायक नाहीं ना जिज्जी? नाही बहिनी, बनावे बनावे लायक बा, ऐस कौनो बात ही नाही ना। इहे बा बहिनी ना, ओके तबियतिया बहुत खराब बा, मुड़वा उड़वा बहुत पिरात रहा, यही नाते बहिनी ना बनइसी। कहिस अम्मा तू बनाई लिया, हम कहन बहिनी कौनो बात ही नाही ना, हमहिन बनाई लिया, का छोट के होई जा। हाँ जिज्जी, तो हइये बा, बिटिया पतोह रहे त तबियत खराब होइ जात त सास वास का त संभरेन के परात है। हाँ बहिनी, तो जनती नहीं है, जैसे बहिनी आपन बिटिया वैसे बहिनी आन के बिटिया। हाँ जिज्जी, बतिया फुरू आया, लेकिन ठीक ठाक रहत हुइहैं जिज्जी, तेल वेल त लगौती न हुइहैं, मीजत खूनत हुइहैं तुहें। हाँ बहिनी, मीजत खूनत सब बहिनी, लेकिन हम मीजाइत खुनाइत ना जानी बहिनी। हैं, काहू को बिटिया के बहिनी परेशान नाहीं करित। आई चला भले है जिज्जी, बहिनी तोहरे जोर जांगर है ये है, वैसन तू मुसर चंदेसी है। भैया इन्हन भतार काटिन का कौनो काम नाय रहत, अम्मू उठाई चली पराती इन्हन का। बस यह परपंच करे के रहत, यहर के बात वहर, वहर के बात वहर। बिना इन्हन के चार गाल बतलाने, यहर के वहर चुगली किहे, इन्हन के पानी नाय पचत। ई दखिनाही दुई मिला हमरे यस पड़ोसिन यहाँ चुगलखोरिन कि हम काव न कही। बड़ी हाली आज खाना आना बने डारे जिज्जी आए। का करी बहिनी, बनवे के रहबे भवा, घाम आइ जात रहा, समय वाले मुड़वा चढ़िया, तही के नाते हम कहन लाव बनइ ली। आए भले किहु जिज्जी, बनइ ली, खबो बो के करी ता काढ़ी अपने बूढ़क परसे हा का? नाही बहिनी, बूढ़क नाय परसे है, परसे है पतोहिया का। ओका दवाई वाई खाए के रहा ना, सुबेरवा लइके गई बेटौनू देखाए के लइके आए है, तो दवाई वाई देहे बाय। हम कहन बच्चा तू पहुड़ी रहा, तार खाना वाना निकाल दिए, पहुँचा दिए कोठरिया में, खाए पी लिहू, बंदर दवाई खाए लिहू, आराम किहू। चला जिज्जी, बढ़िया बा, पतोहिया बड़ी भाग्यशाली बा, जौन तुहें सास पाइस। ए बहिनी, पतोहियो भाग्यशाली बा बहिनी, महू भाग्यशाली है, हैं। उनके सुखे दुखे हम, हमरे सुखे दुखे बा। देखत हा भैया, ई तो हमार मोटकी पतोहिया इतनी सीधी साधी बा कि हम का बताई। अब पूरा जाय जाय लियती बा, पूरा जाय जाय लियती बा। भतार काटी अब्बे जाए हियाँ से तुरंते दखिनाही से दागी। अच्छा जिज्जी, ठीक है, चलत ही, हंसिया जवाए वाए संझवक फिर आउबे। ठीक है बहिनी, ठीक है। गई भतार काटा छुट्टी मिली। अब बात ले लिही पेटे के, पूरे गाँव में बायन बटिहैं। आवत ही जवन है हंसिया और खुरपी मांगे। ला, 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 ला। अरे हे दखिनहा, हे, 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 रुका, रुका, एक ठो बात बताई। जानो केहू बुलावत बा पछवा का? अरे हाँ, हाँ, हमहिन होई, हमहिन होई बहिनी। आई रुका बहिनी, एक ठो बात बताई हो। का होइ गवा ललका जिज्जी? अरे बहिनी, नाय जानिउ बड़की जिज्जी के जवन गति बाय। इनके पतोहिया जब से आई बाय, बड़की जिज्जिन के बनवत खवावत बीतत बाय। मजाल नाही न सुख से कहियो महीना दुई महीना बने के खवाए हुए। आहि रे मोरी मइया, तबै तो हम कही कि बड़की जिज्जी काहे के दिनों के दिन गल जाती हैं। मारे टेंशन के देखतिउ ना, उनके मुँह एकदम करिया होइ गवा है। हाँ रे दखिनाही, उहै तो हमहू कही। अहे, खनवै नाय बनवती हैं। बहिनी पतोहिया के सेवनो करत ही, ओकरे कोठरिया में खाना पहुँचावे, और कपड़ो लत्ता धोवे, उनके बेटवो के बने चुने के दिए। अरे जान लिया बहिनी कि एकदम पीछे पीछे लागी हैं। आय भागा हो ललका जिज्जी, वैसे इनके मेहंदरा बेटवा बा जौन मेहरी के गुलाम बाटे, है नहीं त। मेहरी के गुलाम है, जब त महतारी के टहल करे के परत बा, बुढ़ापा में बनाए खवावे के परत बा। आ नाहीं त पतोहिया आए रही, रानी अस बैठी रहती बड़की जिज्जी, आ मेर मेर के बने बने खवौते। उहै तौ रे दखिनाही फुरै कहत हइस। आज हम गए रहन ना वही सुबेरवा हंसिया मांगे, त देखेन बड़की जिज्जी वही भंडारा में जुटी रही, वही रसोइया में ओलियान रही, वही में बनौते उनका बीतत रहा। आ मूड़े ले एकदम घाम चढ़ि आए रहा कपारे ले, बदर बदर पसीना चुअत रहा, लेकिन बनवत रही जो कहा मुँहे पे करियप रहा हुए, तिनची गुस्सा नाय रहा। उनके बूढ़ा वहीं बैठी रही, आ कलुआ परसे रही, कलुआ खातौ रहा। आई रे मोरे मइया, अतने बुढ़ापे में अतना भारी शरीर लेहे बड़की जिज्जी अतना काम करती हैं, अपने सबसे त न होइ पाए बहिनी। राम जाने ललका जिज्जी, आज काल के यस यस बिटिये आवती हैं, भगवाने जाने आपन सबके केस बीते, केस अपने सबके अइहैं, एका तो वही माता जी जाने। अरे दखिनाही, बतिया फुरुए कहत हइस, बड़की जिज्जी के त यस मिला, करम फूटि गा। और न जानी अपने सबका कैसे मिले। रामे बचावे। हैं, करमे मा आगी लागी रही अस, बिटिया पतोह लिखी हैं। आयु है तऊ ललका जिज्जी।